चला। सबरिया आवा देखावत है भाई, सबरिया इहे आटे। ले सवारिया हो, ई बिलोरो में जाई यार। यार, कौनो देखात नहीं है यार, कि गाड़ी बुक करे के रहन यार, कौनो देखाई जातन, ठीक जातन। ऐसी हुई बा। तई कहा थे, तोरे संपर्क में कौनो गाड़ी ओड़ी है का यार? तई पे रानी कंपटीशन करावे के रहन यार। कौन कंपटीशन? अरे, जो स्कूलों में होत का होत है, जो लिखा थी। कौन गाड़ी चाही? अरे, कौनो बोलेरो सोलेरो मिल जाए तो ठीक रहता है। का करवावा क्या काका? वो कंपटीशन यार भैया, का कहा थी, जो स्कूलों में लिखावा आवत थी। कंपटीशन है, पोजीशन का। अच्छा, हाँ यार, उहे कराओ तो कौनो गाड़ी उड़ी यहाँ चलता बुक करा दी। हाँ, चला, किया है, बुक करा दी। चला, ठीक है। ठीक है। चला, बुक करा दे भाई। चला। कुछ खियाया पियाया नहीं यार काका, इतनी दूरी लिया के चला आया, पैदल थक गया। अरे यार, चला चल, जब चलबा सथवा ना तो हम तो खियौबा रसगुल्ला रसगुल्ला। हुआँ चला क्या का संगे? हाँ यार, तो चला चला यार भैया। भूख लाग गया, पहले बहन खिया था, ओकरे बाद खियाया तन खिया। अबे सक पैसा भात खाई ले घरे पर, तब हम बात करते हैं। चला, या, हाँ। अच्छा, नहीं है का? जय राम, जय राम, जय राम। और का हाल है? बढ़िया है। बैठा। काका। हाँ, बैठा। बैठा, कुर्सी ले ले आवा, हम बैठा। कस कैसे चला हो? अरे नहीं, कि तो एक काम आए। के का है? गाड़ी का। का काम हुआ है? अब बता का काम हुआ है? स्कूल में तो एक कंपटीशन करवावे के रहा था हमरे रात में। कंपटीशन? हाँ। ई का हुआ कंपटीशन हो? अरे का बा, स्कूल में लिखवावत, का लिखवावत है शिबू? कंपटीशन है कि एडमिशन? तो स्कूल में एडमिशन होता। हाँ, उहे करवाता भैया। हाँ, ये पता है क्या यार, कंपटीशन, कंपटीशन कहता है, वो हम होता है। अरे हो, ये ना बनत हो यार, कर दे यार, नहीं बनत है। कतना लेबे? अरे दिन भर। दिन भर लेबे? फिर का वैसे बातें करता है? का कितना लेबे, ओका बताऊ बे तो। अरे वो भड़वा उड़वा कतना लेबे? भड़वा कहाँ चले के भाई? चले के बाटे इलाहाबाद। इलाहाबाद? हाँ। बस ज्यादा नहीं दे, जा वो 2000। इलाहाबाद में प्राची में चले गया है। प्राची में? वो कौन हॉस्पिटल है तो यार? का हॉस्पिटल पे चले गया है? स्कूल कहा था तू, हॉस्पिटल, हमें तो बातें नहीं समझ में आवती, बात का है? इलाहाबाद चलक बा, इंजीनियरिंग कॉलेज में दाखिला दिलावे का है। अरे, का इंजीनियरिंग नहीं कहा, तो इंजीनियरिंग कॉलेज कहा। अच्छा, इंजीनियरिंग। हाँ। हाँ, चलक बा। चला, चला, चल भाई। तो कुछ कम करवाए दे भाई। बता दे के रहो, हो समझ के आता। अरे, इनके बात ये चला, 1800 दे दे, हाँ, का बताई? कह दे। समझ ला यार, घर एक बात ये है। चला, जौन समझत है, जा फिर। अरे, हम है, ये ना है, वो जो कहीं करावा बा, वो है, ओके। अरे, चला, जौन समझ में आई, दे दे, का करेगा हम। चला, ठीक है। वह दिवा दे बस, सोच, सोच। लेडीज या लेडीज ना? हाँ, लेडीज या भैया। हाँ, चला, ठीक है। सोच, सोच, वह दिवा दे भाई। अरे, ठीक है, हो, चाहे बात कटी ना, तो दिक्कत न ले। चला, ठीक है। चला, काका, चली फिर। हाँ, चला। तो सुपरिया खाई ले। कति देरी में उबिया? कल चले का है ना? आज। आज तो यार 3 बजे तो आज कहाँ, कल चलबे ना काका? चला, कल है, चला, चला। हाँ, कल सवेरे सवेरे चला। ठीक। चलो ठीक है, फिर जा रही मुँह नहा वहा ली। हाँ, कल चला। कहीं जाते हैं, देखी बरातिया हम वहीं जाते हैं यार, गाड़ी पे धो धा के वहाँ खड़ी करे, जाते हैं भाई। चला। चलिए फिर। हाँ, चला, हम कल सवेरे आ गया, मान लेता है अपने। चला जाए। काम से आ गया भाई। हाँ, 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 वो कोई दिक्कत नहीं है। और का कहती, तईस देखे आगे कुकुरो कटहा है बहुत। कहाँ भैया? यही है, वाह। वाह, देखा, वाह। चली गया, जाए कहाँ, निकल जाए के एडमिशन करावे। दरवाजे नहीं बंद होते। जाए जल्दी पहुँच जाए। चली यार। कोई दिखावे नहीं। यार, अबे यार, नहीं यार, ड्राइवर तो है यार। आवत हुई है तब बरे अंगा उंगा पहिर ले। अंगा तो पहिरे है यार। ये पहिर चलबे, आवत है, उगते हुई है, आवत का करी भाई, मंगनी मांगे, ये मिली आहे पहिले है। आवत हुई है। जय राम। जय राम, यार। जय राम भैया, चला। चला, बैठे, बैठे। हो गया। हाँ। चली? हाँ। चला फिर आगे नाश्ता चाय करा जाई। हाँ, चला कहीं। कहाँ सवरियन, कहाँ है वो? अब हाँ। सबरिया, सबरिया आवत खावत है भाई। सबरिया ही है। ये सवारिया हो, ई बिलोरो में जाई यार। यही रानी यही। यार भैया, भाड़ा तो से मतलब है भैया। अरे यार, ये लेडीज ही अटई। चेक कर ले लेडीज है यार भैया। का यार, बे छोटा वाली बात करे तू यार। दे, दे, बे छोटा नहीं तो उनका बेचारे को इतनी दूरी से गए लिया कि आए। बे फोकट वाला कहा जाए, बे छोटा यार भैया, इनसे भाड़ा तो मतलब है यार, इस दिन में फालतू खात रहत कोई ना यार, तोरे हम ए तिरा नहीं, तोरे सब जानत रहे बातें पे यार। हम सोचे कुछ कमा धमा लिया। हम सोचते हैं यार, कोनो मतलब लड़की वड़की हुई है तो भाई तो कोई मिशन हुई है। चला, इनका तेले वेले कुछ खर्चा बर्चा दे दे, का करबे? अब देख परबे दूरी यहाँ बेचारे दे आइए। ये भा नहीं होता, हमारा काम नहीं बहुत, कैसे तेलो लग जाई यार। अब का देख परबे के री। ना, हम तेलो लग जाई। तो भाई, हुआं निकासन कहे रहा, का लग जाए, फोन आवता है। हाँ, कहे रहो भाई। फोन आवता है उनके। ए भैया, ले चल, बस समझ के बैठाई। ए भैया, अरे ले बैठवा के भाई। हमरे पास के नहीं ना। पागल है का? एका कहाँ बैठा? का सीट तोड़े का है का? एका कौन सवारी है तई? अरे बहुत सही बैठ जात है, सीट उठ तोड़ तो है। वो अपने बस देखा, बहुत शुद्धि आते घर। चुप रहा, दिखा तो। हाँ, इनका बस तेले ओले खर्चा दे दे अपन, हम नहीं जाने, दो जने निपटा। कदर सरसों तेल है। सरसों तेल जाए रे, तोरा बेकार है। पगलान है का तू? यार, कैसे ताक रहा है? भागा जात है।